दिखाई का दे, चाउमीन वाउमीन खिलावा। ए, मुँह ना दिखाई ना, ए, महतारी हो जाला। ए, सुनो, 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 भतीज बहू, कुछ खिलाओ, हमको बुलाओ तो हम आए दे। पहले दे एक दान, ना, ना, बुलैला तो ना, अपने मन से अइली, अपने मन से जाबे देख के। जब तू बुलैबा, कुछ बनैबा, कुछ खियैबा, जब खर्चा करबा तब चलेगा। है कि ना? भौजी, ये पता है ना? मुँह देखे आओ, पहले खर्चा पहले दिया। देख ले आई हम दोनों दिन। जब वो रहल तब देख ले रहल। दूर लगाए। हम देख ले रहल। कोल का पूरा बैठल रहल, देख ले वही दिन। आप तो लेकिन भलवे से देखे रहो, अब से तब पैसा बतावत है ना, बट्टू बुलावे, बट्टू कुछ खिलावे, तब हम कुछ देई। पैसा दिया तब ना देई, तब कहाँ मंजूर ना है। थोड़ा खिया। हाँ, कुछ बनावा, कुछ खियावा, हमें बुलावा, तो हम देई। और तू भैया विदाई रही, साड़ी वाड़ी दिया। खर्चा करो ना, कर लो। यही पता, यही पता कि ना, पता कि ना, अपना खर्चा कर लो, 1,500 के साड़ी देंगे अपने भैया के। कितने का? 1,500। अरे मोरी मैया। हमें ना, इनके। ना, इनने का तो। इनके भैया के शादी में कुछ देबा? हैं? का देले, का देले सोरता? अभी कुछ ना। ये का देली पूछा? ऊ देले जान गई का देली। हमें पता बा, हमें पता बा। का दे, तू का देले? का लेबू? जोन लेबे तो मांग ला एक बार। बार बार, हजार बार। हाँ, एक बार। एक बार। एकदम छोड़िया मत। हाँ, छोड़िया मत, ई मत, हाँ, पापा ऐसे, पापा, ना, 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 ना। तब तो पवन बेचारे परेशान हो जाइए। पवन पहले से फिक्स बा। हम लोग के फिक्स बता देंगे। हैं? हाँ, बस बियाह तो करे ना। घरवा बन जाए, सीए बन जाए, है ना? तो दा ना, का देवत होगा? का दी हम? का? गरीब आदमी का दे? चुप। गाड़ी, एक चार चक्का गाड़ी। और गरीब है। बता ना बहनी गरीब। चार चक्का गाड़ी, वीआईपी घर, चम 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 चम, देखो चमक रही है। वीआईपी, हाँ, हाँ। ई ना है वीआईपी ना। अरे नहीं, ऐसे ना है। काहे भाई वीआईपी है? जब कहा दिन हमरे कुछ ना हो तो कैसे वीआईपी है? वीआईपी है, हमारे भौजी वीआईपी है। अब भाई बट्टू ना है। हम ना है, सही बात। ना, ना। जब बट्टू अपने ऊपर खड़ा हो जाइए, तब वही दिन से वीआईपी है। अबे माई बाप के बाप। का खिएबा? का खाबू? का खियाओ? लाओ बहनी, बालू वालू से आई खियाओ। बालू वालू से आएगा। काला जाम खाओ, काला जाम। काला जाम खा खा कापा छोड़ दिया। तब का खाइबू? ये बुआ ना बोला था। सबका संती वही बोल देते थे, बताओ।